अबे यार, कितना साला देही सब खजुआ। साला वो पार्सल होली में नहावा रहे, भर साल पुरियाए वाला है। और साला देही सब खजुआत है, खबर हाँ? पानी पड़ का। कुछ पड़ तो नाहीं गवा, देख ली, साला चिल्लर पड़ गवा है। यही में घुसा है, साला चिल्लर। रात के मासा ना सोवे देते हैं और तिटे मक्खी हमका बहुत आए हैं। अपन निकाल के बताइए। आयो रे माँ। तो मार डारा मछली छोड़ब ना आज। इनके चक्कर में सारे के नहीं। Oh, no, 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 no. अरे हरामखोर भैया, ये का करत हो? का करत हो? अरे चिल्लर मारी थे, का करी, पड़ गवा इनका, आज एको ना छोड़ी, बता देह खून चूस लेने कि आज इनके पाँव तक तोड़ा, इनको पता ना मिली कि रिपोर्ट तक का चौकी ना निकाल पाऊँ, आज इनको ना छोड़ी। अरे हरामखोर, ये सवाल है, काम वाम करियो कि ना करियो? कौन काम हो? हम काम वाम कहाँ करी थे? 2000 रुपये मिला था हमका, खेतौनी मिला था। गल्ला मिला था 20 किलो, चिवन के रिफाइंड दाल मिला था। अब भगवान समझ लो, सरकार हमें खुद भगवान है। तो हम काम वाम करे ना जी, सब घर बैठे सब चीज मिलिन रहा है। तो हम का करब, साल भर होइगा नाहीं नहाए हैं, वही सब चिल्लर पड़ गवा, वही सब साफ करी थे, मारी थे, का करे? और सब हाँ? खून चूस ली ना। उनका आज ही एको छोड़ी ना, टांग तक काट लेबे के चौकी में रिपोर्ट तक नहीं लिखाई पावे। इनका इतना मार दो, इनका मार डाली बाजे। हाँ, काम वो ना करबे हम। अब उनका सब चीज मिला था, घर बैठे का करे थे? मेहनत के काम कर लियो ना, हरामखोरी काहे करत हो? काहे मेहनत करी, जब घर बैठे उनका सब कुछ मिला था, नहावा थे बढ़िया, उनका खाई पी थे, शाम के बचे ढर्रा लगाई थे और घूमी थे। तुमरे इतना फालतू थोड़े कि जाए इनके काम करी, उनके करी, उनमें ले काम ना की थे, यहाँ तो आराम से नहाए खाली बचा। पूरा गौवे हरामखोर है लागत। ए छेदीलाल, ए, उठियो, बताओ। का करत हो? ए, मासा मारी थे। मासा मार के का पावत हो बताओ? कोई काम कैले मेहनत के, कि हरामखोरिया सवार होइगा तू? मासा रात के सोवे ना देता है और माछी दिन का सोवे ना देता है, तो मारी थे हमका। तो मार भ्यो? हाँ, मारी थे। तो मेहनत के काम हम कैले, शरीर कौन दिन काम है? अरे का करी मेहनत के काम करके, सरकार जब देता है तो का फायदा मेहनत करे? ओ हरामखोर रहा, तू हरामखोर हो जो का? हरामखोर नाहीं है, जब मिलत है तो का फायदा काम करे? काम कर लो। अरे काम करी तो है। अच्छा, हराम के खाए ले हो बस, यही काम होई गवा। हाँ, और का? एकदम हरामखोर है तू, तू हराम। वो वाले पागल है, तू पागल हो गया। ये हमका हरामखोर कहा था। का होई गा? ये बताओ। हाँ, बताओ। हरामखोर काहे कहता? ते से ते ही सुनी थे। हमका तो हरामखोर कहता, तू हरामखोर कहता है। का हो गया भैया, का हो गया? हरामखोर। का हो गया? अरे भाई। का हो गया? दादा। हाँ। हियाँ बैठे रहे तेज से नी। हाँ। हमका ही कह के गए हरामखोर। हाँ। और हमरे भैया कहियो हरामखोर कहते हैं। इनके दिमाग में खराब, कौन हरामखोरी करी तो बताना। अरे भैया, ये सब जुआ मारत है, कोई काम नहीं करे तो तुमका हरामखोर न कहे तो का कहे बता? अरे तो तुमका ना मालूम है कि हरामखोर गाँव के नाव है, हरामखोर में सब आदमी है। हरामखोर है पूरा। तो का तुमका गाँव के बाहर पूछे चाहिए ना पूछे के? अरे कहो बच गयो, तुम्हारा बनिया सब दिन बताई। तो चिल्लर मारी थन, हाँ। एक काम ही तो करी थन। हाँ, तो काम तो करते हैं, इनके पैसा बच जाई। ये ऐसे, ऐसे जो उन्हें से मार के सब खत्म कर दिए हैं। अब उका बतावा, अब उका बतावा तो हरामखोर, बताओ, मक्खी मारता है और मच्छा मारता है, कम से कम यहाँ दोबारा पैदा तो ना हुई है। तो मच्छरदानी से फुर्सत मिले, सब कोई काम में तो करा, हरामखोर कैसे कहे बोल? अरे भैया, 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 हाँ, चलो, चलो, कोई बात नहीं है। जब माइक दुआ तो नहीं दिए भैया? नहीं, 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 मारो ना। गाँव के बाहर पूछ लो कि अच्छा। गाँव में कौन मेर आदमी रहत है। अच्छा, अरे अच्छा। कहो बच गयो। अरे बहुत 10 ठो में मिल जाए तो जान लो कच्ची बनिया उतार लेती। अरे भैया, हम नहीं जानित रहा। अरे हम नहीं जानित रहा। ना तो भाग से हमें यार। भाई, हरामखोर तू। गई भैया। Oh, no, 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 no.